सोने के थरिया मा जेवना परुस्यो, हरे जेवना न जियवै सखी लासा नहीं, परदेसिया बलमुआ कै आसा नहीं, परदेसिया सजनवा कै आसा नहीं। हरे लासा नहीं हो सखी लासा नहीं, परदेसिया बलमुआ कै आसा नहीं, परदेसिया सजनवा कै आसा नहीं। झाझर गेड़ुआ गंगा जल पानी, हरे झाझर गेड़ुआ गंगा जल पानी, अरे गेड़ुआ न घुटै सखी लासा नहीं, परदेसिया बलमुआ कै आसा नहीं, परदेसिया सजनवा कै आसा नहीं। ई भगलिहवा दहिजरा क पूत आइ गए। कौनो भगले जरूर लइके आए होई। का भा रे कलुआ, केउ कुछ कहा है? हाँ, बड़की अम्मा। का भा, काहे रोवत है, बतइबे? अब यही से गुस्सा लागत है कि पूछब नाई, बतावत तो मना कहत है, कटहरवा से कटहर धई देई तोरे मुड़वे पर। बड़की अम्मा, बड़के बप्पा। का भा रे बड़के बप्पा, का भा? का भा बड़के बप्पा के? अरे बताओ रे कलुआ, कहूँ गिर उर तो नाई परे बड़े जने दादा? नाई ललका काकी, तू ना बोला। तो बताओ का भा मन है? कुछ नहीं, हमार बात नहीं सुनते तोरे सब। बताओ को बताओ, नहीं भाग जाओ से, बस झरते चेला से दुइ चेला धई देतू है। बड़की जीजी विश्वास ना करियो, यनहू कम कलाकार नहीं है। हाँ, यो ना है भोंपा कढ़ाई है। बड़की अम्मा, वही चौडगरा पर बड़के बप्पा बैठा रहे पुलिया पर। तो का होइगे बैठा रहे पुलिया, बैठे का होत है? सबै बैठे तो पुलिया पर बैठा रहे। नहीं, प्यार मोहब्बत वाली बात बतलात रहे कान के से। हम कहे हम चल रहा लिया चलो, कहीं नहीं लेके जाओ, हम नहीं लेके गए, हमें छोड़ के चला गए। आवे प्यार मोहब्बत वाली बात जौन बतुआत रहे, जौन उनके जवानी चढ़ा है ना, उनका जवानी उतारी दिया वही लागे। का बतुआत रहे कलुआ? बताओ भैया बताओ, नंबर नंबर देखे रहा? नहीं बड़की अम्मा, नंबर हम नहीं देखाइन। जैसे हम पुलिया चढ़न तैसे उठ के खड़ा हो गए। जानी यार फोन लगा लेन, चला गए बतुआत है। अच्छा हे बच्चा, हे, चुप रहो, चुप रहो, रो ना, रो ना। हमें पता है कि तू हमरे लिए टेंशन करत बाट्यो, ठीक है, लेकिन आज वनका हम ना हाथ गोड़ तूर के बैठाए दे हैं, तो वनही का जानिन। हम तूर के बैठाए जब कमाए खवाए लेबो का हमें संतोख है, लेकिन यनका हम ही छिनरो वाला काम नहीं हमें पसंद है। अरे बड़की जिज्जी, एकर बात ना मानो, ई बहुत हरामी है, ठीक है, इनके घरे उनके घरे लुक्की लगाए के ये सबसे कमात खात बाटे। भैया, आग तो बहुत बढ़िया लगाई दिहन है। अब बड़के बप्पो से वसूलब, यहाँ बड़की अम्मो से वसूलब। ये ललकी काकी जवन बाटी, इन्हीं बिचों बीच फोड़ परत बाटी। ये जो चली जाती तो हमार सौ का सौ आना काम ठिकाई जात। केकरे दुकान पे गए, कहाँ गए हैं, कुछ तोका पता है? बड़की अम्मा, ई चाह वाले होटल पे गए, हमें जान लागत है। यक्कौ करम इनसे दहिजरू पुतऊ से भांटऊ से नाई छूटा है। भांटा भरे खाए नाई, कुल करम कइके बैठा है ये। और चली है दूसरे कहा है। का भरे ललकी, तै कुछ कहत है? नाई हमार जीजी, हम कहित बाटे ना, बड़े जने की आदत ठीक नाई लागत है। कहूँ है भुसई लाके खड़ा होइके बतुआत है, कहूँ है कंडौरा के, कहूँ है स्कूल, कहूँ है झिक्के के मशीनी के, कहूँ है, कहूँ है, कहूँ है पुरन के घर पर, कहूँ है गीदड़ के खरिहाने महिया। ई कोनो अच्छी आदत हुआ है? हमें तो नाई नीक लागत बड़े जने का आदत है। इतनी सुन्नर मुन्नर बड़की जिज्जी हैं और बड़े जने का ई लहलुटावा वाला आदत नाई छोटी लागत है। अच्छा, ए कलुआ है, आओ चली चाहे के होटले देखा जाए तो कैसे बतुआत है, काव करत है, चुप्पे चुप्पे चला जाई। चलो बड़की अम्मा। भैया बनला रे, हम्मा तो नाई लागत कि अबकी प्रधान जी जीते हैं। काहे से जतना नाली खड़ंजा रहा ई गाँव का कौनो सुद्धा काम नाई कहेन है। जाओ काका, तू जौन बात करत हो, बहुत जने है काम करत करत मर गए और हार गए, और जे नाई किहे रहे ना, ते दोबारा प्रधान होइ गए। अरे, अइसन अइसन प्रधान देखेन है कि जौन हेरे नाई मिलते, तमाम जने के पैसा खाए, बकाया खाए, फोन करो, फोन नाई उठौते। कबो बम्बई है, कबो इहाँ है, कबो उहाँ है। दुइ तीन दाईं तो हम फोन किहेन, हमार खाली 500 रुपया बाकी रहे। 5 साल हेरे नाई मिले है, हो सुनेन ससुरा फिर से जीति गए। तो काका, ई कुल छोड़ो, ऐन मौके पर यहाँ जब पैसा बाँट दिस, दारू बाँट दिस, बोतल के देखाई दिस, तोहार वाली कई दिस, बत्ते हुई गिलगिला होइ जात है। बहुत देखा है अस। लेकिन भैया, ई सार जवन नेतवा है ना, नेतवा को तो अबकी जीते न देहउ, चाहे जवन होइ जाई। हम सारे को वोट नाई देब, हमरा दुआरा प आए, हम भगाई देब, हम कह, "भस आ जा नहीं कर, हम तोका वोट देबे?" जीते न दियो, मने काव कही दिस प्रधानवा, तोहार वाली नाई किहेस है तो? आय, तोहार वाली खाली करे, कुछ अपने जेबी में न धरे। भैया, कहे के नाई चाहे निरहू भैया, हमरे घर के बगली पर खड़ंजा पातर कहे, अरे जवन रहे ई बवाली, अब जान लो सारा ईंटा चोराई लिहिन बवाली, चोराई चोराई खोद खोद धई लिहिन। 72 दाईं कहन प्रधान जी से कि प्रधान जी, एका हमरे घर का खड़ंजवा तो बनवाए दीन जाए, लेकिन प्रधान जी का कान में जुआँ नाई रेंगत है, 5 साल बीतो जात है। अरे सारे ककवा है, चुप रहा सारे। तहूँ देखे ना, चार पाँच ईंटा वहीं में से निकाल निकाल लइके गए हैं सारे, और बतकही तो अइसन करत है। सुखे तो चुप्पई रहो, तू बोले भर ना। तोहर जवन मेर तो बात रहत है ना कि सार तोहरे दुआरे कुकुर न जाए। काका, हमरे दुआरे कुकुर ना जाए, हम चाहतउ नाई है। हम सत्यार बैठ के कुकुर रखाइब, आपन काम करब। अच्छा, ये बताओ सुखवा, तैं यहाँ कैसे आइ गए रे? के बताई दिहिस कि हम यहाँ बाटी, हैं? के बताई दिहिस? मने 24 घंटा में 30 घंटा तू यहीं बैठा रहत हो, तो यहाँ केहू बतावे के मालिक है कि केहू बतावे तब हम जानी तुम्हें बैठा हो। ए तिलैहे, अरे एक कप चाय हमहू पियाओ यार, मूड तनी फ्रेश हुए। जिंदगी में सारे जितना बूढ़ है ई, जीव के निर्घित किहे है। हाँ, मरियो नाई जाते वराई जाए, घर के सांसत अलग किहे रहत है और लड़कन बच्चन के सांसत अलग। सुखे, जबान सोझा निकालो, ना तो हम भाई यही लठिया से धोंध दिया पकड़ के। हाँ, हमें पता नहीं कौन कहे सुखे, चाहे बोले नहीं करात है, जानो, हमें बहुत बेकार लागत, हमें रहुआ नरुआ को जो नहीं तो हम मारी बैठा। हे बड़के बप्पा हे। का होए रे? बड़के बप्पा, बड़की अम्मा गुस्सान है और एक हाथ के जौन चैलवा चीरे रहो, चैलवा उठाए के लिए आवत है। कहा कि मार दिया आज उनका बारह मंड फाट जाई। हम मार दिया हाथे गोड़े दो दो तीन तीन जगह से टूटी। और चाहे हमें प्लास्टर कराई के बैठाई दे पड़े, खवावे पड़े जिंदगी भर। तो हम कहनी बात हम बड़के बप्पा के दौड़ के बताई नहीं, मार गई है तो हम का करब बाद में? काहे रे कलुआ, का भय? अरे जवन तू है पुलियवा बैठ के बतुआत नाई हो पतरका से, उहै वो जान गई ना है, अब वही घर की गुस्सान है। कैसे जान गई रे? तै तो सारे कुछ ना यार लगाए है। ए जा बड़के बप्पा, हम लगाई थी तो हम आई तुम्हें बतावे। अरे कहीं तो कुछ खर्चा बर्चा करो, मैं पकौड़ा इनमें से दो ठो दवाई दो, कुछ पैसा दे दो, हम जाए बड़की अम्मा पटरियाए ली थे, नहीं तो भाई हम आई जानी, बाद में हमार कोनो जिम्मेदारी नहीं है। बात तो तै सही कहत है। तब? तब का, खर्चा करो फट से, हमें रुपया दियो, और हम जाई बड़की अम्मा पटरियाई। ठीक है, एक काम कर, 20 रुपया तै रह ले, ठीक है? ए तिलई, तनिका दू ठो समोसा खियाओ तो, और हम जाइत है। लाओ तिलई काका, दू ठो समोसा दियो। चली थाना भगवती माई लेके चले जान के खटिया निकरे, वनके दोनिया माड़ निकरे, वनके पचहड़ निकरे। आज हम पकड़ के ऊ पूछी जब हुमुक दिया वही लगे मरी जाई हैं। रोज रोज कई कहानी खत्म होई जाई। हे हमार जीजी हे, हमार बतिया मानो जीजी, बड़े जने रहे चाहे जौने मेहरारू से बतवान हुए हमार जीजी, रहाई दियो, ना बोलो हमार जीजी, सुधरी जाई है। लेकिन हमार जीजी मारपीट में है, धक्की मुक्की में कहूँ जवान भंग होई गए हमारे जीजी, जिंदगी भर एक होई जाई। हाँ, चार मनई अलगवे से कही है। भले से कही है, चार मनई नहीं, पूरा देश जवार हमें कही, लेकिन आज हम छुअड़ब नाई, आज हम उन्हें पाथी के छुअड़ब वही लागे। हाँ, आज हम मारब एक जगह से चार चार जगह से उनका हाथ गोड़ टूटी। अब बड़की अम्मा तू कहाँ जाती हो? वो नहीं तोहरे बड़के बप्पा है जा कटौना भगवती माई लूट के लेके चली जाए। अने काव कही हमरे मुँह से गारी निकरत है। हाँ नहीं के, लेकिन बहुत कुछ हम बर्दाश्त करी थे, नहीं बोली थे। अरे बड़की अम्मा नाई जान पायो। अरे वो चौराहा पे यहाँ तो चोटाई गई रहा, तो वह फोन आए रहा, तो वह गए, हम जानी नहीं पाए बड़की अम्मा कि केहू से बतुआत है, तो वह भागा गए, तेका लेके गए गौरा चौकी हॉस्पिटलवा वहिया। तो बहुत नीक काम करी है, बहुत नीक काम करी है बड़के बप्पा, जानो कुछ बोलो ना वन है। तो हम पातर पातर सुनेन, तो पतरकुआ रहा, हाँ, मोटरसाइकिल से गिर आही रे मोरी मैया, जाहो तुम हैजा कटऊ, ई शुक्र मनाओ हमरे लगे नाई रहे, नाई तो अब वनहु के अस्पताल जाए के परत। भगवती माई जाने पूरी खबर तू देख सुनि के तब नाई बताए पावत हो, आधी अधूरी बताए दियत हो। ई तो बहुत नीक काम हुए किहिन। हाँ, बहुत नीक काम किहिन बाटे। हम तो कहित है कि वसस मनइन के मदद करो। जाओ हैजा कटऊ, अबे तो झूठे पिटवाई देते वनहे, हम उनका कुछ सुनी थोड़ी ना। अरे जाओ बड़की अम्मा, तू हमरे आधी अधूरी खबर पे हियाँ घबराई गयो, गुस्साई गयो, हियाँ बड़े बड़े रिपोर्टर आधी अधूरी खबर धई के पूरा सनसनी फैलाई देत है। देखियो जीजी, हम कहत रहन, हमार बतिया सही निकरा ना, खाना पानी वैसे छोड़ के चली आवा के दरवाजा बंद कइके, चार ठो पूड़ी बाहर बिलार लेके जाई, चार ठो वहाँ लेके जाई, एकरे कलुआ के चक्कर में हियाँ। हमार झिनकू बप्पा केतना नीक है, बताओ, हम झूठा इनके शक कइत है। भैया, आप सब बुरा ना मानो, का करी, ऐसे कुछ टिकड़म बजावे के परत है यहाँ वहाँ से, तब तो 10 रुपया उनसे, 20 रुपया उनसे, 50 रुपया उनसे ले मिलत है। हमार कौनो बेजा नहीं, का करी भैया, पियत है तो कुछ ना कुछ तो करही परी। बड़की अम्मा, चलो, हम्मे आज तू 25 रुपया दे दियो। तै दौड़ाए है इतना दूर ना, आज ते 25 रुपया लिए होते तो हम छोरी लेत तोसे। हाँ। अरे बाप रे भागो, दो